वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। कहाँ जात है भैया? अबे आम खाए के बहुत मन कहत रहा, जात रहे बागी में आम तोड़े। हमरो खाए के मन कहत हो, लेकिन अगर हमार बाऊ जान गए हम आम तोड़े गए हैं ने, तो बहुत मरिहैं, समझ ला पटक पटक। अबे हमहीं त रहब तो के बताई तोरे बाऊ जौन जान गए हैं? यार कौनो देख लेइहैं, अगर हमरे बाऊ बता दिहैं, समझ ला टंगिया पकड़ के पेड़वे पर से हमार बाऊ घींच लेइहैं। अबे दुपहरिया में घर के निकली ना सर, वो के देखी? चला तब। चल। को लेकिन उहे बगिया में चलते, आमो तोड़े कुल तो उहे खटउआ हो। ई बात सही कहत है, खटउआ हो, अगर नमक ले तब मजा आई होत। हाँ यार। अरे सारे, यही अमवा मिठउआ वाला हो ना? मिठउआ था भाई, लेकिन जौने नीच मनई खौने, अगर जान गई बहुत मारी। अरे जानी कैसे साले, जब हमहीं त हई तो कैसे जानी? चला तब। चल तू चल, खिला दे, आज बिन लेते। चढ़ियो। अबे झिंगना सारे, अमवा बहुत मीठ हो रे। हाँ। बहुत ऊपर चढ़ा रहे, तोर वीडियो बनाई का? हाँ, बनावा। सही कहत है। अमवा बड़ा मीठ हो भाई। सारे मिठउआ अमवा हो। अगवा मेलू आवत हन यार। तो आवे तो देखे, उन्हें कैसे पता चली कि हम उनके पर से आम तोड़े हैं? ए चाचा। हाँ भैया। एक हमरे मोबाइल में फिल्म देखाई तो है? ना, हम जाते काम करे यार, फिल्म ना देखब। पारिवारिक फिल्म है चाचा। देखाओ। ले देख ले। अरे सारे झिंगना बहुत ऊपर चढ़ा है रे। हाँ, ऊपर चढ़ा है। केकर अमवा हो ई? मेलू के। मेलू को? हाँ। कै ठे तोड़बे? कुल झाड़ ले मर्दवा। अगर सरऊ तोहे कुछ कहिए तब? का कहिए, ईंटा का घींच के मार दे, कपड़ा फूट जाई। सही कहत है, चल बस करी। हाँ, बस करा। चल ठीक है, तोर क्या हो? ओ सरऊ, हमरे पर से आम तोड़ के, और मैं कहता ईंटा से मार, कपार फाड़ देब हम, कपार फाड़ देब तू सरऊ हमार, ईंटा से मार के कुत्ता सारे। यही बेटा तो वीडियो बनाए रहे। सरऊ नहीं तो काल ना गए, हमें मछली में छिलना हो। नी सारे कत्तो।